दे ना। उठा दे देबै क्या? उठा। मिले, पर नाही, चला यहाँ सबेरे सबेरे खेते में। का हो? खेते भरा के चलबो करबा, हमरे नैहरे पहुँचाए दे। दू दू ठे हमरे जो भौजी के पतोह हइन, उन्हन जो है इंतजार करथन, कई दिन से कहत रहिन, "बुआ चली आवा, चली आवा।" सुनत है? का चोकरत हऊ? तोहार चोकरत नजर आवत है यार, सुना काले का बोले रहे तोहार? का बोले रहू? तोहे खेती बाड़ी काम देखाए ना, तोहे केहू नैहर देखात आपन? तोहरे कुछ समझ में आवत है? का समझ में आवे? अरे हमार भौजी आज कई दिन से हमें फोन कइके बोलावत रही, "दीदी आ जा, दीदी आ जा।" आज काल तोहे बताए रहे ना कि चले के बा। कुछ बांध देइहें का? हाँ, तू बांधे भी ले, बिना तैयार ही रहत है। एक काम होई नाहीं पावत, अगर खेती न करे तो मुँह में अन्न न जाए। जब देखे तब चलो नैहरे। तोहर से बहिन ना जाती नैहरे? अरे जात है, घड़ी घंटा का दिन ले जात होइहें। हम कुछ ना जानी, तो हमें जाए के बाद जब इहना तें काले बोले रहे। अरे भगवान, अरे अपन चैन बंद करता है। हाँ। तो हाँ, हमेशा चैन खोले रहत का जनी का। तो आ निगाह वहीं पहुँच जात है सब समाज में ऐसे ही। निगाह का पहुँच जात है? शर्म तो किया करे, बिटिया बहिन आगे बगले टहरत रहत हिन, कुछ कहब जरूरी है का? जे अपने काम में रहत ना, कुल भुलाइ जात है ऐसे ही। कुल भुलाइ जात है। चल बगिया। नहीं, अरे। हाँ। हमरा कुछ फायदा बा वहीं? हाँ, सढ़ुआइन बैठी बा। हाँ, जाया उलू उलू करे। बिना फायदा कायदा ना बिगड़े चाहे। तोहे ना जाए तो वैसे तोहार धुलिये ना निक लागत, पैसा दा हम चली जाई अकेले। अच्छा? हाँ। एकदम बहिपारे होइ गया हो। ज्यादा बहिपार बोलबा का? जौन दिन बहिपार हो जाए ना, यहाँ ना बैठे, तबड़ा तोन लेके बैठे रहत तोरे संगे। हाँ, अकेले भागत हऊ। भागब ने, न जाबत का करब? सकल का दिखावे जाबा? सकल हम दिखाऊ। हाँ, कहत रहे कुल मिला, फुआ हो, फुफ्फा को लिया के आओ, इना जान कहाँ मुँह लग जाई फुफ्फा। अरे, पहले इतना शर्म किया हो तो सकलिए कुछ ठीक रहा, तबे तोहार भैया बाप से दिए कह दे रहे हैं। अरे, वो तो हम जबरदस्ती करे, छोड़ा जाए, कलुआ मलुआ, टकला मकला बा, हम एक्सेप्ट कर लेत ही, हमें का पता। एक्सेप्ट कर लेत हऊ, तब काल पाउंड बदलू देबू ऐसे तू? अगर ऐसे हरकत है तो बदली देबे। हाँ, तो जा, तबे कथी बही पार होइ गया, जा तू। पैसा दा, हम चली जाबे। दा, हमार दोनों भौजी के पतोहिया हमार इंतजार जा, तू भाई ले खेला, तू अपन जी छोड़, तू हमार जमाना है, हमें खेती बाड़ी चक्कर में टाइम ही ना, हला तू पूरा पर्ची ले चली जा। आए बाग खाली परसवे पकड़ा हाँ, ले जा, हम बहुत पैसा बाटे अम्मा। सही में ले जाई? हाँ, ले जा इसे पूरे पर्ची। जा, तू निकल जा, हम एक काम करे दे अपन। चलो ठीक बा। बाय। बाय। अच्छा, हम केतना लड़ी थे ना, आखिर हार के देन देई। अरे मोरी माई रे, क्यों पहुँचाओ वाला ना मिला कि क्यों पहुँचाए देते। अरे मोरी माई, चला भले थक गया है, बाइन भौजी के दूध दूध पतो, अब बल भर में जब आओ, कह दे पतोहिया, बहुत थक गए है रे। अरे मोरी माई रे, पलझवा जैसे पाथर होइ गई बा। कौनो आई होतन रस्ते में, साइकिलिए से पहुँचाए दे होतन, तब कौनो रस्ते में देखाते ही नहीं है। जाए दे भाई, थोड़ी देर और रही गए बाबा। अरे मोरे राम रे, आज यस थकी यही काहू बताई। पहले चलब, कह दे पतोहियन, पेट एकदम खलियान बा, ले आओ पहले कुछ भर ले। अरे मोरी राम रे, हाँ, हाँ, देखा ये घर। अरे मोरी माई रे माई, अब जियरन तसल्ली आई है, अब पहुँच गई है। माई हमार बेसब्री से इंतजार करत होए। आज कई साल बाद हम अपने माई से मिल पाई। माई हमार खुश होई, गले लगाई ले। इतना दिन होई कि अपने माई के छोड़े। अब भाई रोज ले तो माई के लगा का रो। आखिर हम ऐसा कहा थी ना, जा अपने भाई बापे से मांग लिया आवा। ओनहु त नैहरे गहिन, भाई बापे से मांग के लियाई होई। का हो माई हरिन, टंगरा पसर पसर सोई हऊ? ला शरम ना तो सभी के दुआरे सोई हो, घर दुआर ना बाटे का? का भवा मम्मी, यहीं आई कोलारी गिरे, हवा लागत रहा दीदी। इतना तेज गर्मी त आई, घरे में के रहा? हवा लागत आटे, हमार बिटिया आवत आटे। हम सब का करें? हम सब ही ना चल के खाना पीना अच्छे से पनीर, मशरूम, अच्छे से पकौड़ा उकौड़ा कुल बने, पकौड़ी उकौड़ी धरा, हमार बिटिया तो खाए पिए, पूरा बिस्तरा खाली कर दे जा अपन अपन। एक में डिनर करे, एक में नाश्ता करे, एक में सोए हूँ। फटा फटाफट निसरा जो साफ सफाई करे, अगर इससे गंदगी देखे ना, इतना मार मारे ना, कहा ही ना है तू सभी। तो हम सब कहाँ जाए भाई? तू सभी जैसे दुआरे से दुआरे सोवत जा। अच्छा, वो बिटिया आए के जाए घरे में फैला मारे, या हम सब पतो होई चली दुआरे सोई? फैला मारे जिन ओकरे मुँह न कौनो बहुत मारे। काहे ना समझ गऊ? ऐसे तैसे घरे थोड़ी करे ओकरे। ओकरे ही 10-10, 5-5 थी फॉर्च्यूनर हईन। ऐसन हल्के मुल्के घरे के थोड़ी माँ बिटिया हवे। हमार बिटिया बहुत बड़वार घरे क, ओकरे घरे चार चार पाँच पाँच फॉर्च्यूनर, बोलेरो, स्कॉर्पियो, बहुत बड़ मनई घरे क हवे। अब हाँ, ये आए ना हर रात हो सब सहयोग कइ दे। देखा अबे केथा पार्टी याद गए हऊ। तब यहाँ केथा सही, जहाजी सही, हेलीकॉप्टर से, गदहा से। केथा सही भाई, आए बताए तो सब, यो जाए पहले बिस्तर साफ सफाई करत जा। जब दीदी आवत हिन तब तू इतना कहबू, ई बने, ऊ बने, हमरे बिटिया की बा, ऊ बा। आखिर छोटकियो के बहिन आई रही, उहो तो जवन हऊ तो ओकर आदमी तो थम रहत हिन हो, जहाज चलावत हिन। हमरे बिटिया नहीं बड़ मनई केहू नाई हो, समझू कि नाई? नहीं, नहीं, बड़ मनई। एकर बिटिया बड़ मनई होई, कहाँ जमीनी गोड़ ना रखतई। गचर गचर लड़ा जिन, अब हाँ तो ही धक खुनवा, समझ गए नाई? अरे राम रे, जब इतना बड़ मनई है, तेकर मतलब ओकर पैर नीचे पड़तई ना होई ना। उहे कहत है, तो उड़त की चलत होई। उड़त उड़त ना आवे वाली बा, कहे से मम्मी आधा घंटा पहुँचत है। साफ सफाई पूरा कइ दे, व्यवस्था, नाश्ता पानी तैयारी कइ दे। उड़त उड़त के मतलब जहाजी से आवत है का? हाँ, हो चला जहाजी से देखाए। तोर कपड़ा पर उतारी। देखाए कितनी बड़ी जहाजी से आवत है। तार बिटिया कितनी बड़वारे घरे खाइन, कितनी रईस पतोह हैं। पतोह नाइन है, बहुत कंटाइन है। बिटिया के नाम सुनते नहीं सुलुग जाथिन, जैसे नहीं के सुलगनी आइ जात है गोसैया गाड़ा। आवत माँ बिटिया ना बताउब इन्हें सभी का, अघवाउब हम मावा हरिन के कि ये सभी हम कहे तो आवत है माँ बिटिया, कहत है ना उतनी न का करही, दू घूसा जहाँ लगाए से ना इन्हें सभी के आइती मार जाही। चलते बताउब कि चली देखी इन्हन गइन घर में साफ सफाई करथन कि नाहीं, चली देखी तो। मैं तो गोल मटोल मेरे मोटे पिया, मैं तो गोल मटोल मेरे तनियो पिया। आइ गए भैया पहुँच। चली देखी माँ बिटिया आवत तक ने नन गइन घरे में घुसरी है। माई! अरे हमरी माई! हमें तू मंगाओ ना, काहे मोरी माई? हाँ, अरे मोर बिटिया। अरे माई, हम ही अकेले रहे, दू चार जने रही होतिन, तब कैसे मंगाते माई थे? अरे बिटिया, साइकिलिया टूट गया रे, कैसे मंगाई? अच्छा चल ठीक बा, गोड़वा धरे दे। खुश रह। धई दबा देता हूँ। बहुत जोर थक गए। आवा, आवा, अब बहुत जोर भूखा लगा रे माई। आवा, आवा बिटिया, आवा, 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 बैठ जा खटिया पर। यहाँ कुल साफ सफाई, चादर उदर ना डाल। हम निकाला, अरे खटिया पे ना बैठित माई। हे बिटिया, बैठ जा ना, इहे हम ना बैठब। कहाँ गइन दुल्हनिया दोनों? कुर्सी से कुर्सी पर। ओन्हन गई ही, ओलरी रहीन हैं। अच्छा। हाँ। बोला होता है पानी छानी लेके आवे। ए दुल्हन, पानी लेके आवा हो। बैठ माई, बैठ। कहो दुल्हन बिटिया, का? कैसे तू पैदल भागी चली आऊ है? तोहे दुल्हन बोलावत बोलावत बिटिया दुल्हन देखाए लगी। अब एकदम ऐसा सजी हो जैसे लल्लन टाप लागत है। तोरे दामाद के हम ऐसे निक लागे थे, का करी? अरे हाँ, तब का, ऐसे नगद लागत है। रच के जोने दिन बिंदी छोट के लगा ले, काहे रानी न अच्छा निक ना लागत हो। बड़की टिकुली में ना तू बतावत है रेखा लागत हो। हाँ, तब वो सही मार दामाद है हो। और जब ऐसे तारीफ कर देते हैं ना, हम ना फूले ही नहीं समाई। हाँ, तब ये होत कौने बिली में घुस जाई। तब कहू है ने। हाँ। तब तो पैदल भेज दे बिटिया, मार दामाद बड़ा नगद है। तो बहुत प्यार करत है। हे देख माई, ऐसे जिन बोल, ठीक है? का रहा, खेते में काम चलत रहा। अच्छा। कुल जानत हो, सब्जी साग बोए हैं, मुरई फुरई बोए हैं, वही मार पानी सानी काढ़त रहे, हमके तू पैसा दा, हम ही चली जाए। अब का करी, गाड़ी हुई रास्ते में, जान तोरे घरे तक ट्रेन आवत नहीं कि ट्रेन पकड़ के चली आई। रास्ते में उतार दे, पैदल ही आए हाफत हाफत। चला अच्छा कर तू आई गयो बिटिया, बहुत अच्छा। अरे चलो गोड़ो, तू दुई गोड़े चप्पल काहे पहिरू है? अरे मैया, जल्दी में रे माई, तोसे मिले के ना बड़ा खुशी रही, ना तो दुई गोड़े के पहन ले। अरे जाए दे, धोती के नीचे ढकान रहा के देखा था। अरे बाबा, हाँ, उन्हन देखी ही तोहार, और तुहर पर, अब हाँ, तो भौजइये पूछी ना, कह दू, भौजी ना, कि रे, केथा साहू दीदी, तो फॉर्च्यूनरवा हमार, हम कहे, हमरे बिटी के पाँच पाँच छठ छठ फॉर्च्यूनर बा, स्कॉर्पियो बा, बोलेरो बा। सही कहू है, कह दू फॉर्च्यूनर वाला छोड़ चला, वो कहूँ जाए के रहे, लगन लेहे रहा, ऐसे बोल दू। तो हम एकदम पागल है का? जब कह दिन लगन तो कहीं भाड़े गाड़ी रही, कह दू हमारे ननद केहू आवत रहा हमरे रिश्तेदारी में, तो वही हमार गाड़ी चला के हमें उतार गवा आना है उन्हें। ढेर बाहर जिन करवाओ, बोलबू उन्हने के। बोलाए का रे बड़की छोटकी, ए दुल्हनियन। ए भौजी, ए छोटकी बड़की भौजी। यहाँ सुनती ना क्या हो, बड़ी ना सुनतीन बिटिया, बहुत परेशान गए। एक गिलासा पानी मांगम ना, दिन भर इरकत रहत, एक घोटन हम पानी देती। हमार पतोह आइन, खाली पी तक निकलत पा, बस इतना फाट परत हन कुल मिला। मुँहा बगल गिर परत हन, धूर उठाई लेतिन मुँहे से। कभी हमार बेटवा रोवत। अब उघाई ना, अब हमार तेनहन त रचकौ ना सुनतीन। पालागी। पालागी दीदी। एहसान करता ही देखा। उहे तो एहसान ना। माई लोग करता ही, कमर ना टूट पावे। हे दीदी, केथा से आऊ है? हम? हाँ। फॉर्च्यूनर से। कहाँ गई तार फॉर्च्यूनर बा? अरे, उ कहूँ के जाए के रहा, हमके, हमें छोड़ दे, जब संझा का हम फोन करब, संझा छोड़ा, हम दो चार दिन रही तब जाब। दे, अरे दे, अरे का लेबू हमरे आई हौ? भतीजवा के, अरे हमार बेटा हुआ कैसे रे। चप्पल पहन के आई हैं दीदी? अरे माँ बेटा, अपने बेटउआ बिना हम सामान लेके आई है। देखै बेटउआ मोटा मोटा चैन लेके आई है। भैया तोहार बुआ तोहन दिन लेके आई हैं, लॉकेट वॉकेट गढ़ाई के ना। हाँ, इतना बड़वार आदमी आइन, फुआ लॉकेट वॉकेट चली आइन होई। अरे पहले पानी लेके आओ तो ना, पानी लेके आओ बिटिया। कहा अम्मी? हाँ। कहत रहू हमार बिटिया फॉर्च्यूनर बा, ई बा। दीदी दुई गो चप्पल पहन के आइन, दूसर दूसर के कर। अरे, ई फैशन है, तोहने का पता कि नया फैशन निकला छाला पड़ा रहा ना, संडिलिये पर ना डोल पाथन, चांदी के चप्पल बनवाए। अरे, जब इतना स्कॉर्पियो रहा, तो आवाज जात रहा। चांदी के चप्पल पर बनवाए हैं, तब ये चांदी के टुकुलियो बनवाए ले, तो टुकुली ना है का हो? देख ले माई, इन्हने की ये हरकत है फालतू का। तू इन्हें सुधारा, एक महीना रहा, सुधारा। सोने का है, हीरा, हीरा है। अरे, इन्हें घर पानी लेके आवे, बहस करता है दोनों मिला। हाँ, जाए तो माई बिगड़ जाए, चल। का रे, पनिया ना लेके आवत ना? जात है अम्मा। हाँ, जे जल्दी से लेके आओ। ओए बेटा, उगे ले जा, बिटियो को अबे हमार ठंडा दे। नहीं, नहीं, दे, आ रुका रहा। गरमान है का दीदी? दीदी, तू गरमान हौ का? हाँ, भाई, एक बुलाई दे। गरमान है। भाई, एक बुलाई दे। तो तहन का? ओ मे बेटा, ना, ना, इतना ये माई। थिन ना कहाई के ना। एकदम भइये बिगा बा। अरे, हमार बेटवा हीरा से बा, नतियो हीरा से हो गया है। भइये बिगा बा एकदम से। अरे, हमार भतीजा, बेटउआ हमार बड़ा होई, जब डोली लागे, जब हम आउब त कहे, "बुआ आई गेन, बुआ आई गेन, बुआ आई गेन।" तार झोला थामे। तब का? हाँ। ये बेटउआ त हमार झोला पकड़े, बोझा लेके आए। कुछ ना। मन त करत लियाए जाई अपने इहाँ। ना, ना, लड़कियन बहुत हमें खिलावे के मन करत। हमार हन बिटिया पतोह पता न कहिया होई। कही त कही, "अरे मम्मी का जल्दी बा का?" लियाए जा तू है। ए, एकर माई बर्दाश्त करे, हला, हला पकड़। हाँ। लियाए जा, हम हई ने। हमरे रात में तू टेंशन काहे लेत हो? कहते फिर हो आल ते, एकरा जोड़वा तीन तीन चार चार ठी होत हैं। माई बोकड़ी ओकड़ी इतना भई बा? हाँ? इहे इनके संगे करे के चाही। अब भाई हम बोकड़िए के समझत रहे, दू तीन बच्चा संगा देत ही। अरे दीदी, तीन तीन चार चार ठी। तार माई तो अभी छेना मंगवाए रहे। हाँ, दे, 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 दे। हाँ, ला खाई ले। का रे माई, बस ये इज्जत में नमक खिया के पानी पियावत ही न। एकरे तुन्हक लाज ना आवे, ई नमक समक लेके आए हमरे बिटिया के देबी ना। मीठा पानी ना रहा, गुड़ से इतना बिस्कुट, इतना पर्वत रखी तो रोज ना खाए के देखता, ऐसे बॉडी बनाए हैं। बॉडी बनाए हैं। हमार सबके भाई बाप आई नूनक पानी पी, तारे बिटिया कब मेवा मलाई लिया के दे दे, पिए देखा भी था तू। कैसे लड़ता? तो ना कितना बोले सीखे रे, हाँ? ऐसा लड़बे? देखा था? लाज नाहीं लागत, ये कुछ सीख के आई हो ना, जैसे ये बिटिया की इज्जत करते, वैसे हमरे भाई बापे की इज्जत करत रहा, हमें से खुशी मिले, चला हमरे भाई बापे की इज्जत हो, तो तोहरे बिटियो की इज्जत होई। देखा था? हे ही कैसे बोलती पिटी पिटी। अरे दीदी, हम कुछ नहीं कहे हैं। ये पुरबहिया है क्या? हाँ। ये तो ये ढेर मन बढ़ाए, संगा संगा यो बिगड़ी बिया। कहो दीदी, तू इतना बड़की दीदी के ऊपर तू हे हाथ उठाई दे तू। ढेर अब पल पड़े ना, हे लतवा उठाई देबे। हे देखो, देख कुरट देबे बड़की दीदी, तोहर साथ हम नहीं चाहे हो वाली, समझी ना? अच्छा, हाँ। अब भाई हमार चलाती है, माई तोहार चलत है, हमरा घर है, हमरा चलत है। चलत बा। अब उठाई दे ना। उठाई देबे क्या? हाँ, उठा देब, का करबू? हाँ, हैं? तोहार माई रे, जब से ई आए बने हे, हे तो बिना मुँहे के रही। अरे। जब से ई, सुना पहले, जब से ई आए बने, इहो के मुँह पटर, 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 पटर चले। देखी तो कहीं बड़ी शेर होई गई बने, हे ई जोन एक बहुत गलती करे बियाह कई बिटिया। हम बतावा तू लड़ाई। ना गलती करुआ, तो हाँ जानत होइत महतारी ऐसन में बिटिया ऐसन में हम ये घरे बियाह है, ये कही तुम्हार करम फूटी के बा। हम रही होत ना तो हाँ पीरी हो जन पी, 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 मुँह चलता ना हमार समय, हमार समय खराब बा ना, सबके बोल जैसे हाथ उठा दिन दीदी, आज हमरा वो आदमी कमात होते ना तो हाथ ऐसे तू ना उठवा आए हो हाथ, जैसे उठाए ना हमरा ऊपर खोज ना हाथ जड़ दे तो सही हो जाए। इतना दिन पे आए, सोचे चली अपनी माई से मिले चले, दूध दूध पतो उतरी ही है, चली मिले चले। अरे हे, का इतना करी था रोज तीसरे दिन तीन तीन चार चार ठी पैदा करत है। आज बात जुड़वा दीहिन। हम रही होइत ना, तो एक जैसे एके सुधारे, ऐसे युग पे बिहरी बंद कर देइत। अरे हमका का सुधरबो, पहले तू सुधर जा। देखत नाहीं हो, कैसे खड़ी प्रधान भई जना। ये हमार माई भई है, डंडवा कहाँ धइ तो, वहाँ धइ दे देख बोंगरा। वही ने देखत नाहीं हो, जना खड़ा लड़ाई जात है ने। तू अपने आयो, तू यहाँ पुजावत हो, हमार सबके यहाँ खुद बा, हम सब ना पुजाउब। ए तू ननद होई पुजावत हो। खाली हम इन्हने के देखा ही आए रे, तो से मिले ही आए रे। हमें का पता हमारी ये इतनी इज्जत उतरे, हम जात ही हमारे अरे नहीं, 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 रहा बिटिया, हम नहीं ना। हमारे अरे दीदी, चुप रहा, अगर चली जाबू, बड़ी बेइज्जती हो जानो, जो चुप रहा, जे रो, रो जे। ओ, बताइए। हम बाई ने। के तब बाई आए मनावे। हम बाई ने। चुप रहा, रो जे। चुप रहा। अब मेकअप खराब हो ऐसे ना जाए। नैहरे जाथिन तब रोवत, इन्हें भाई भौजाई करत है ना, तो जी रोवा जी, रोवा जी हम है ने। हे देखो, हम भाई भौजाई के ऊपर हमरा चढ़ू जिन, बताए अरे माई, ऐसे जिन बोल, हम तो आई है, हमरे भाई भौजाई के बोले तो अच्छा ना लागे ना। जा कुछ बनो, भूख लाग बा। हे दीदी, चलो ठीक जा दीदी, तू हम बनवा, जाते हमार बनवाए। गदेला रोत, हम थे अपन बेटवा लइके बैठे दा। हाँ, हाँ, ला ले जा। दीदी, तू टेंशन जिन ला, हम जाते तोहरे बिन खाना पानी लेके आवत है। ए, देखत हूँ कैसे बोले थे। हम जाते अपन बेटवा लइके, तू ही अपन दीदी दीदी करा, हमके लगे रही ना। तई बैठ रे रचकी, तई ये बैठ, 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 मैं ये बस रख। यहीं बैठ जाई दीदी। हाँ, बैठ, बैठ रचकी। करे, तई इतना पहले इतना बोले सीखी रहे, तोर कैसे फाटक खुली गई इतना तेज? दीदी बोलत ना रहे ना, वही देखी देखा देती हमारे ऊपर ही आए पे दीदी, दीदी लगी रहा है। अरे दीदी के, हे दीदी हो, खटिया पहुंची, इतना अरमान लग आए रे, खटिया बैठे बैठे गोड़ भिजवाओ। जी, हमें लागत मेरा लावा दवाई दे। भिजवाए नहीं रहा है हमारे। ए दीदी, जान तू, अब सोचा पहले, तू रोवे लगा, तू चुप रहा पहले। अरे, कई नोखे के बेटी हमारा है, मोरी माई, माई का हमारे यार। ना, ना, जी, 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 रोवा हम है ना। यार, के अपमानमा सहाय के पारत, मोरी माई का हमारे, अरे माई का हमारे। रोज, रोज ने आई ना, काहे तू रोवा था, रोज, रोज, बहनी, रोज, रोज, रोज। अरे, पोछा जी ना, मेकअप खराब हो जाए। ना, ना, रोज, रोज। हे दीदी, तू काहे के रोवत या? अबे हम आई है। हे दीदी, सुना पहले। अरे मोरी अरे, माई। जा, सीनवा टूट जाए। पहले बतिया। अरे मोरी माई, हमें पता होता ही है। अपमान होए रे मोरी माई का हमारे। हे आई, हे आई, जी, जी, जी। हम नहीं आई मोरी माई। आपन टकलावा पेटावा बतरौ छोड़ के आए मोरी माई। जी रो, जी रो, जी रो। जीजा, ज्यादा पेट निकल के का? ए, सुना ए दीदी, सुना पहले। तू रोवा जी, हम बाई ना, छोटका ना पूछी, हम तोहे बनाऊ खियाओ। पोछ लेत हैं इनको। भूख लाग बा। चला, हम तोहे खाना पीना देत है, छोटका के भरोसे जिन रहा। जैसे हम पहले करत रहे, वैसे अबो करब। ठीक बा? सोचे रहे दू चार महीना रह के आज घर में पानी सानी पियब, खाना माई रे, हाँ। सोचे रहे दू चार महीना रह के जाबे, पर इनका से करतब नाई बा। अरे, तू साल भर रहा, हम हई ने। हाँ। अरे दीदी, हम बाई ने। ए दीदी, तू रोवा जिन, हम जब तक है, हम तोहे पानी दाना देब ना। रोई ना तो नाची गाई का। अरे नाचा ना, चला घरे में। ए दीदी, चला, हम जब तक है, हम तोहे पूछब ना, छोटका से का मतलब, बाबा। चल, चल, चल। हे माई, हाँ। तई बाहरे रहो, चल, हम जाते हैं, उनसे अपन बात कर। हाँ, जा, जा। रच के बैठ ले। बिटिया अरे, बस करा, जा तू माई बिटिया, कितना रोबू, तो हमसे कहा के ना पूरा होत, या बा। जा, जा। माई काहे ढकेलत है? जा बिटी, जा पानी पी ले, उठ के ला। बिटियो उमर बड़ी कंटाए लागत होगी, बदाली के बाटे हो बहिनी। जा, जा। इतना दिन हमार बिटिया हुआ है, इतना इन्होंने उत्पात मचाए, छोटकी इतना लड़ी है। चला जाए बड़की लिया, एक घर में पानी सानी पिए, हम आपको ओकर बैगी उठा के दे दी घर में चली तो।